जिज्जी, हे जिज्जी, कहाँ है हो? के हुआ बहिनी, के गोहरावत है? अरे जिज्जी, हम झिनका होई, कहाँ है तू? अरे हम इहे घरम हई, कौनो काम रहा? अरे जिज्जी, खेतवा में चले थे कि नाई? अरे का बताई झिनका, अबहीं हम खाना बनावत रहन, अबहीं पूरा बनाए नाई भए है। का बताई, कैसे चली खेतवा में? ना हुआ तब तक तोहरे दोनों जनी चलो, अब्बे हम आइत है। अरे नाई जिज्जी, जब तू खाना बनाए लेबू तब सथवा चलबे, वहाँ जाब नाई पहले से हम। बड़ा तेज घाम बाटे, जितना गोहूँ नाई काटब उतना तो तबीयत खराब हो जाइए घामे में। हाँ बहिनी, सही कहा थी, घरहू काम करे और चल के खेतवो काम करे। एक बात बताई दी ललका जिज्जी, इतना जबान चलाए बसन नाई है, जानी कि नाई? जिज्जी, न तू घर ही कमवा करत हू, न खेतवा में करा चाहती हू, कौन मेर चली? या तो काम बांट वाट लियो, चाहे घर का काम करो, चाहे खेते करो। अरे हमरो एक ठो लड़िका है, खेते बारी ना जाए पाइत बाय, खाली नाई बैठी है। अब्बे बूढ़ा जब आए गई, तब अब्बे बताए काहे नहीं खेते में गई। मने एक ठो तू ही दुलहिन है पूरे गांव में, और तो केहू है नहीं, हमरे सब तो होई नहीं। एक ठो पूरे गांव में एक ठो तू ही दुलहिन है, हमरे सब तो बूढ़ होई गए, जौन चली खेते में काम करी, घरहू काम करी और खेतहू करी। अरे ललका, चलते नहीं खेतवा में कमवा कराओ, आइत बा हम खाना बनाई के। अरे नाई जिज्जी, हम चलब तो तोरे सथवे चलब। ई तोरे सबके रोज कौन हंगामा हुअत रहत है, रोज लड़त रहत हो, अपन अपन काम नहीं कर पाती हो। का हमसे पूछती हो? खाली यह कहन है कि चलो खेतवा में गेहुआ काट आओ, लेकिन चलबे नहीं करती हैं। कहा थी जब मोटका जिज्जी चलिहैं तब चलब, नहीं तो नहीं जाबे। कहो अम्मा, जब हमरे सबका वसरी रहत है तो ये खाली बैठ के खात ही, एको काम नहीं करती। अब खेते में चले बा काम करे तो हूँ नहीं जाती, आराम करा चाहती हरदम। न तू ही कम है न वही, दोनों जनी एक मेरी है। बात छोड़ के काम में नहीं करत ही और इनके सब हंगामा करती हैं। ई नाई कि जाए के जल्दी से गेहूं काट लिए, तैयार हो गया है, नहीं खूब तेज बयार चलते, कहूँ गेहूं ओलर गए तो का जाने कैसे कटी है। बूढ़ा तोरे उनके दाई बहुत पिरात है। हमरे सब नाई बनाइत खाना पानी, काम नाई करित, घर से बहरे कुल काम करित है और खेतों में जाए के काम करी, इन्हें नाई कुछ कहती हूँ। ए झिनका, बहुत जबान न चलाई, नाई तो अब पटकब मनई भई जाबू। ई नाई कि जाए के आपन काम करत जाए, एक जनी नाई करिहैं तो केउ जनी नाई करिहैं, का जनी कैसे बसर होई। हमार बसर नाई होई बूढ़ा, हमार मर्द बहरे कमात है, हमार बसर होइ जाई, इनके कौन मेर बसर होई? अच्छा, केउ जनी लड़ो ना, चलित बा हमहू खेतवा, चलो साथे चलो सब जनी। हे मोटकनो, तार कहियो कोनो काम सही टाइम पे होत है कि नाई? दिना भर का करत हो? जब 10 बजे सोई के उठबू, तो काम कैसे कुल खतम होई? जाई के सब जनी गेहूं काट के आवत जाओ। ए बूढ़ा, देर तक नाई सोइत, बहुत काम रहत है, घर से बहरे कुल काम करे के रहत है, और वहीं गेहूं काटे के जाए के बाटे। हाँ तो जाओ ना, काहे खड़ी है सब जनी, जाओ जल्दी से। हे जीजी, चलो जल्दी से, नहीं तो यहाँ अब्बे और बूढ़ा बोला करिहैं, ये चुपइहैं नाई। ए जीजी, बड़ा तेज घाम बा, ये घामे में नाई काट मिली। हाँ ललकी, सही कहा थे, बड़ा तेज घाम बा। ए जीजी, जल्दी जल्दी काट लियो तो चला जाए घरे, और बहुत जोर से प्यास लाग गया है। आओ, यही पानी वानी बाटे, गोझिया बा, खाए लियो, फिर और काटा जाए। अरे जीजी, कौनो ही में गनवे गाई देतू, अतना तेज घामे में काट नाई मिली, तनिका तू गनवे सुनाई देतू, हमरे सब काटा करित। गाना? अच्छा रुको, देखित है, कौनो गाना याद करी। तब कौन गाना गाई ललका? अरे जीजी, कौनो गाना गाओ, ओहर सोहर कौनो भी गाना गाओ जीजी, फिल्मी सिल्मी कौनो भी गाओ, गाओ जौने टाइम पास होए, तनका काटे में मजा आवे, और तू गाए दे तो तनका सुनहु मजा आ जाए। अच्छा ठीक है, सुनो। रुपया मांगे ननदी ललकी बधाई, रुपया मांगे। अच्छा भैया बहिनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।